निकालो। इस्तीफा? हाँ, अरे, पेन निकालो। हम यानी पाँच छह स्कूल का मालिक हो हाँ, हाँ, तू मालिक हो जा, लाओ, पेन लाओ पहले। हमार इस्तीफा होई जी, जानत हो बच्चे, हम और बड़े मास्टर बन जाबे, लियो पेना। खतम ना कियो यार, हमार हुआँ सैलरिया ना आवत ही। तनी के लिखो, ज्यादा काहे लिखत हो? रुके रहो अभी तू। हाँ, बड़ा अफसर बन जाबे तो लाख रुपया मिली, है नहीं भैया? है नहीं डीएम भैया? हाँ, हाँ, तू पइहो सब कुछ। 1 लाख तो पइबे करबे महीना में। हाँ। हाँ। लो, यहाँ साइन करो। यहाँ साइन करो, यहाँ साइन करो तू। तब हम बड़ा अफसर बन जाबे। हाँ, करो तो का बड़ा बनाए तब भाई। देखो, माँ साइन ऐसे है, हाँ। बेईमानी वेमानी ना करायो। ये साइन है तो कौन क्लास तक पढ़े हो भैया तू? हम? हाँ। अब की एमबीबीएससी सीआर की करी भैया, जे एमबीबीएस पढ़ा थे, इनमें साइन करते, इनमें? ई जीएमबी वाला में आई, सीएलबी वाला तो छूट गा हमार। अच्छा, अच्छा, सीएलबी वाला है। हाँ। चलो, जा, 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 स्कूल से जा। जाओ, तैयार होइगा। काहे? तैयार होइगा तो, तुझे साइन के मारे कहने कि तूने इस्तीफा दिया तो स्कूल से जाओ। हम इस्तीफा? हाँ, जाओ, जाओ, तो इस्तीफा यानी हम बड़े हैं, अब कहाँ जाई? अब भैया कहाँ जाई? गोंडा में। जाओ, जाओ, तो वहाँ जाओ, जाओ, मैं जेल में जाओ, जेल में जाओ। जेल में? हाँ, जाओ, कटरा बाजार जाओ, कटरा बाजार जाओ, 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 उठो, उठो। का हुआ है? जाओ, उठो। पे हमार बढ़िया दे दे है। हाँ, उठो, कटरा बाजार जाओ तो। जाओ, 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 जाओ। जाओ, उठो, देख, भागो यहाँ से, भागो। पूरा से मास्टर की जरूरत नहीं है, ठीक है? यहाँ स्कूल में लेते हैं 60,000 रुपया महीना, ना कुछ पढ़ावे, ना कुछ। एक बात बताई, तहीं रुको। हाँ, बताओ, का बतियो? तहीं रुको, हम बात कर लिए एक जन से, तब जाइए, हैं? हाँ, बात कर लियो। हाँ, बताओ। ये ना कुछ लिखा है, ना कुछ, वैसे साइन बनाए दियो अपन तू। पागल हो का? हाँ। उ सब बच्चे हमार पढ़ाई जानत हैं, कहीं ना सर जी, आज चेक कर दियो तो कल हम लिख लेबे। तू का पता? अच्छा, अच्छा, चलो ठीक। रुको, हम मिलाई थे फोनवा। ये साहब, कोई दोस्त के फोन है। हेलो। हाँ, हेलो। हाँ। अरे, कौनो डीएम सीएम आए हैं, बतावत हैं हम तुका। अरे, उ का कहा जात है, इंग्लिश में बताइन ना कुछ, आए दोस्त। अरे, उ का कहा जात है, कौनो, अरे, जौन इस्तीफा? इस्तीफा वाला, हाँ, वो इस्तीफा माने हम बड़ा अफसर बन गए ना। हाँ। नहीं दोस्त, अरे वो सस्पेंड कर दीनी। सस्पेंड कर दीनी? ई सस्पेंड माने का होत है? मतलब, अरे तुका निकार दीनी मास्टर से। मास्टर पद से हमका हटा दिए? हाँ। तो तू कुछ करिहो ना? अब का कैसे, अब मिलाए, मिलाए अब। हाँ, हाँ दोस्त, डीएम से बात कराऊ। अरे पता नहीं कौन डीएम सीएम आए लियो कि बतवाइन लियो। था। लियो, सीएम जी से बात कर लियो। हेलो, अरे कौन सीएम है यार तू? हेलो। हाँ। कौन सा सीएम है तू? अरे हम बहुत बड़े सीएम होई। मिस्टर योगी आदित्यनाथ बोली थे हम। कहाँ से बोलते हो आदित्यनाथ भैया? कहाँ से, बताओ तो नहीं हो? दिल्ली से। अच्छा, दिल्ली से बोलते हो? हाँ। कहाँ? तो हियाँ का कितनी फोन किया हमारे पास, बताओ। तुम हमारे दोस्त को सस्पेंड कर दिए हैं। सस्पेंड तो कहीं, तुम ये पढ़ाई करा दो तो। अरे वही छोटी मोटी तो गलती होती ही है। ये कौनो गलती है? स्कूल में तो बच्चे सोवत, हमें सोवत हैं। अरे वही तनी बस छोटी मोटी तो गलती होता है। गलती है कौन? वो हमार दोस्त है यार। अरे तू चाहे जो पहले हियाँ आओ, असरना में आओ, ग्राम असरना, पोस्ट पड़ापुर, जिला गोंडा, तहसील कंडल, जल्दी आओ हियाँ। अरे आई थे, ठीक है, फिर 10 मिनट लागी, हेलीकॉप्टर से आई थे हम।